अरे, दौड़ाए के मार। ए, शांत रहो, शांत रहो। हट। ना, अपने एरिया का है। अपने न, हाँ। हमका ना चिन्हत है। का चीन्हे? हाँ, ना उता सड़ुआइन या तोका चीन्हे ना। बात करता है। और रखें चुरा चुरा आम। का बा? अच्छा, अच्छी बात बतावा। का? वही मुड़वारी तकिया के नीचे आम रखे रहे हम, का होई गए? कौन आम? हम आम ओम ना जानित, हम तो घास छोले आ रहे। बतौबे कि नाही का होई गया? तू ही देखे रहे हो। तुम लखा? का बा? तू आम खाए बाटे ना हमार? कहाँ हम आम खाए? हमरे ऊपर इल्जाम ना लगाओ, समझू कि ना? झूठ ना बोला, हे मुँह लखा, पहले ही का आम मुँह ना दाढ़ी हम छोपे बाटे, हाँ? एहमा लागा। का नहीं? चोर केतना चोरी करत ना, एक दिन पकड़ जात है जरूर। असल में ना हम गए हैं अंदरवा जौन आटे, तो हम तनी भूख लाग रही, कुछ देखा ना, तो बेड पर रखा रहा नु, अमुआ त हम के लाओ खा ली। तू आपन हिस्सा खाए रहे कि ना, उ हमार हिस्सा रहा, ठीक बा? हिस्सा हिस्सा होत है। अरे हिस्सा हिस्सा होत है, आमै खाए यही तू बेतना आया ये चिल्लाए। काहे खाया हा? कितना मुश्किल से आम मिला रहा उ। अरे केतना मुश्किल से आम मिला रहन, त खौरे आमे बिना त एतना टेटातिया लाई ला पे हो घास ओस छोला, जो लाए बाटू तू नैहरवा से खिपड़ीवा, आप छोल के खवावा, हम ना खवाऊ, समझो कि नहीं? कैसे ना खवाऊबे, हाँ? हाँ। और तोका खवावे पड़े, और तोका बाले पड़े, घासो छोले पड़े। कुछ न करबा, डेयरी पे दूध बेचबू, पैसा तो लई लेबू खटाखट, हैं? एक ही आम आज खा लेने, दुनिया भर एक चौचाल करे चली आया। उ हमरे हिस्सा में रहा आम, ठीक बा? अगर तू मांगे होते, जौन रहा ओका दई दीत, मगर कहीं चोरी करे हा। हम चोरी ना करे, जब रखा रहन है तो खाए है। ओका हम चोरा के रखे रहे तकिए के नीचे, ठीक बा? चोरी तू करू ना हमसे। मतलब हमार हिस्सा में रहा, हमार खाए के मन ना करत रहा, इतने चोरा के रखे रहे। मगर तोरे माँ इस चोर नहीं है तो कोनो चीज ना बचे पाए का तो का। देखा, हम कहत है ज्यादा बोला ना भाई, अब ज्यादा बोलत ही है तू। आप छोला घास हो, समौना छोला, समझू कि ना? कैसे ना छोलबा? छोला ठीक बा? अरे का मंगाए बाटू पड़ी बा त अपने दम पे, हमरे दम पे ना मंगाए हा, समझू कि ना? चला ठीक बा, रहा तोका हम बताई थे। यह देखा मटोला का, ससुर के नाती उठाए के पाइप अपने केम धइले हैं, बतावा ले। इस तरह तो नियम है काजनी कहाँ के। पानी लगाए हैं, हम धइले हैं अपना, पूरी बेरन छार गए इनके। डब्बा हटा। कहाँ बा, भरे दे ना। अरे काहे भरे दी हो? हैं? तू लइके आया, बतावा, ई लैट्रिन वाला डब्बा हियाँ पानी के मोकड़े के लेके लगा देता, बेरनी खेत में जाता है पानी हमरे यार। तू ना जाता का लैट्रिन? अरे जाई थे यार, तो यार सुबेरे सुबेरे यह करे क्या है यार? सुबेरे वो काम में रात का। हम भरा हियाँ, मोकड़े के लगे ना है। आज ना इठा है, मूड खराब है। मूड यार खराब है, काले से खराब है। काले से? हाँ, आज जान ले हम संझा कहीं खानो ना पाए रहे, आज सुबेरे हमारे होता ही ना रहन, इधर उधर ऐंठत गोइठत कैसे सुबेर भात वहीं एक बेरनी खेते में आए ही, और मूड ये बड़े खराब है यार ना। एक ही हमारा ससुरारी भैंस का मिल गया है यार, हमारा जीव के एकदम काल है जान ले, हमका रोज घास छोल छोल खवावे के पड़त है यार। अच्छा, घसिया खाए वाली भैंस। अब यार और कौन भैंस मिले यार, प्लास्टिक के मिले? हम कही अनाज खाए वाली, रोटी खाए वाली। अरे हाँ, अनाज तो हमरे इतना है ये, आज हम चलब ओका अनाज खवाऊ। अरे ओका ना खाते, मेहररुआ कहत रहे तू। इनके यहाँ हुक भैंस का हो ना। मारा साले बेलमोंडा है, मुड़वा फूट गए तो आप बता देता ही। का करे क्या भैंसिया, हमका दे देबे? अरे तो का काहे दे दी यार, बात करता है, देख दे दे, पैसा लागे। अरे पैसा ना है। तो का फ्री में दे देब का? बात करता है, एक काम करा। हाँ, बतावा। हम तो कहत है कौनो कस्टमर हो तो यार, देखा भिड़ावा यार। व्यापारी? अरे व्यापारी हो, कस्टमर हो, केहू भी हो, ठीक ठाक रेट दइहे, दे दे। लहाई दिन जाना तो है। हाँ। बिक भी जाना। चला ठीक है, असल में यार बउआल जानता है कब चलता है। असल में एक दिन गए रहे ब्यूटी पार्लर, हमरे मेहररुआ तो लौट के आई ही, तो हम बैठा रहे ऐसे देखे तो मूड तो होई खराब। भाई, हमार पैसा फ्री में उड़ाउबो, फिर ठीक लागे ना। तो हमहू कहे कि जौन आ भैया, ऐसने अपने में कहावत कहत रहे कि पीतल का लोटा का चाहे जितना घिस दिया, उ सोना नाई बन जात। वह वैसन। तो मेहररुआ हमार कहा दिया, का मतलब? अरे हम कहे, ई मतलब ई आटे कि ई लाइनिया ना ब्यूटी पार्लर वाले के लगावे के, लिख के टांगे के चाही। काहे बिना जानता है कि मेहरारू के केतनो घिसाई कई देबे चेहरा पर ना, उ साफ ना होई ये ढंग से, जौन रहे अंदर रहे उहै। हाँ, वो जब तक पुट्टी उट्टी लगा के सही किए रहेंगे तब तक। हाँ, तो यही बिना से भाई बउआल चलई लाग है, जान ला, हमरे घर में बउआल ही चलता। चला ठीक है, जाए निपट गए। हाँ, जा निपट जाओ भैया। उल्लूर व्यापारी, कहाँ से लौटे सवेरे सवेरे यार? अरे यार, पूछा जिन, कल एक जने जौन आटे जियरे के पड़ा रहन कल से, यहीं गाँव में गए रहे यार, जौन भैंस खरीदे के रही एक ठे। खरीदे? खरीदे का यार, हुआँ गए देखे पड़िया 2 साल के देखावत है, चला भैंस रहन यार, मूड खराब होइ गया, सवेरे सवेरे लौट के आवत है, का करी अब? आज हम तोरे लगे वहीं रहे। का हो, तोहका कौन काम पड़ गया हमसे, जौन हमरे लगे वहीं है? कि भैंस यह बिकाऊ। हे भाई, पहले जौन आटे भैंसी नहीं है ना? भैंस यह है यार, 100%। हाँ तो ठीक है, नहीं जौन आटे यार, बनाई खान बुला के फंसा लिया। हमारा काम जानत है ना, फंसा वाला काम ना रहत ना। हाँ यार। लेकिन कमीशन 30 टका पक्का समझा होगा। 30 टका, 30 टका यार, देखा भाई, कुछ हमरो फायदा होए के चाहिए। चला तो कैसे करा, 15 टका दे दे। 20 दे, चला दिखाई, नंबर 1 भैंस क्या है, लागत है। अच्छा ही बताओ, दूध कैसे देत है? नंबर 1 बता दो, 2-3 लीटर देत है। 2-3 लीटर तो यार आजकल जौन आटे पड़िया दूध देत ही यार। पहला आटा है बे, दूसरे में दूध ज्यादा दे। चल। तोका दूधे से का मतलब है यार, तू तो व्यापारी है। अरे तो यार, हमहू बतावे के रहे, कस्टमर हमसे पूछिए, जौन आटे बताए दे कि इतना दूध देत है। आ, वो टेक्निक अपनाए दे, सुई लगाए के दूध बढ़ाए के दिखाए दे। ए, गलत काम ना करते ना व्यापारी। चला ठीक है, मिला भाई। मिलबे का भाई, चला, चला ना ऐसे। अब वही यार, जानते हैं, अबे बरस उरस करे ना, ना खटिया से उठे भाई, तुरंते नहीं किए गए है। अब चलते जौन चाय वाय पी ली यार, तब आई। अरे चला, दतुइन तोड़ ले रास्ता में, हमरे के चाय नाश्ता सब कइले है। अरे यार, नाही यार, घर अबे नहाए धोए ली, बिना नहाए धोए निकला ही यार। जा फिर जल्दी आवा। चलो ठीक है। का यार टकलू, हम ना जानत रहे तू इतना बड़ा धोखेबाज है। का बतउब्या यार? अरे यार, का बताई यार, फेंके में तू बहुत आगे है, बस करे में नाहीं ने। का फेंक दिन तोका? का फेंक दे? अच्छा ही बतावा, दुआरे मनई आवत है, तो वैसे झूठनो मनई चाय पानी पूछ लेत है, और रास्ता मिला बड़ी बड़ी फेंक के चला हमरे के यहाँ चाय पानी नाश्ता कइले। एक तो हलबुला के दौड़ के घरे से आए हम, चाय न पे, हम कहे चलते टकलू के यहाँ व्यवस्था होबे करे, और यहाँ एक बार चल आवा चली, बैठउबे न भया यार। जब तोका कहत रहे, तब बनवाई था होता साथे, कहत जाते घरे से चाय नाश्ता कई के उबे। आवा, अरे। चला, पहुँच गया हम। चला। या देखा। कल्लू, ए कल्लू। आवत हैं, देखो भैंसिया। भैंसिया तो यार देखे में ठीके ठाक लागत यह यार। आवत हैं, बतला ले। का हो भाई? व्यापारी ला दी नहीं? ए, भैंस खरीदी है यार? अरे यार, हम तोहका खरीद सकित, भैंस का मारा गोली। हमका खरीद सकत? और का, हल्के में लेता हमका। मतलब तगड़ा अहाँ का है सेठ। बताओ फिर, नहीं है भैया, यहो बेचत है, उहो बेचत है। अरे यार, इन्हन दोनों जिन फंसावा या ये बेचे कोई बतावा। बेच देबे यार, तनी दम, मतलब दाम ओम सही लगउबे, बेच दे। का दाम लगाई यार, भैंस मारे है, खवा बिना तोड़ डाए है यार, देही में एकरे का भाई, तू बतावा, हड्डिन तो है। तू कौन व्यापारी है यार, तोहका का देखात है, भैंस जौन यहाँ खाए बिना टूट जाए, हैं? दिन रात अटक के हम मरी, घास छोल के हम लाए खवाई, ई खाए बिना ओकर ये है। ई है भैंसिया कमजोर है यार, थोड़ा और मतलब देखे में देहगर हो तो चल जाते यार। एक काम करा भाई, सुबेरे सुबेरे मूड न खराब करा, मेहरारू से मूड ऐसे खराब है, जिन ले तू जा। नहीं, ये का हो, ये बतावा, भैंस मरकही है, का तो है? नहीं यार, वो असल में ना चेक करती है, मतलब अपने एरिया का आदमी है कि दूसरे। अरे यार, तो ई तो हौंकावत या जैसे लागत या अगर पार खोल देबे तो, अरे, दौड़ाए के मारी। ए, शांत रहो, शांत रहो, हट। ना, अपने एरिया का है, अपने न, हाँ। हमका ना चिन्हत ये है। का चिन्हे? हाँ, नाहीं उता सड़ुआइन या तोका चीन्हे ना। बात करता है। का यार, ऐसे बेइज्जती नहीं कीन जात। अरे यार, वैसन कहता है कि हमका चीन्हत या। यार, एक काम करा यार, भैंस अगर खरीदे के हो, खरीदा, हमरे पास टाइम ना ना भाई। दे 50,000 यार, ले का भैंस, चला। एक बात बताई। 50। 50,000 भैंस खरीदे तू चला आया, कौनो बोकड़ी ना आया यार उ। हाँ यार, उ तो 5000 के मिला। भैया, ई 60,000 रुपये की भैंस आए हमारे। 60,000? हाँ यार, एकदम जान ला, ई भैंस अगर लेके चला जाबे ना, तो तोहरे घर में लक्ष्मी बरकत करिहैं जान। लक्ष्मी तो हमार सब यहीं रह जइहैं। अच्छा ई बतावा, ना तोहार ना हमार। का? रुपया देब हम 40,000। कम देता है, लेकिन बहरहाल चला, कौनो बात नहीं, लाओ। चला ठीक है, ऐसे करिया गाड़ी जौन आटे संझा का है भाई, भैंस कल ला दे। हाँ, कौनो बात नहीं ना यार। चला ठीक है। लेकिन कल ना भाई। हाँ। कोशिश करे भाई, 1-2 घंटा में हटवा ले। 1-2 घंटा, चला ठीक है, हम उठवा लेबा। अरे यार, हम ले चल के अपने के बांध देते हैं ना। हाँ, ये हो सकत। अरे तू ना छुआ भैंस, हमार बता दे। अरे पैसा लात है ना, हाँ, तो लक्ष्मी जो यार, केउ देख न ले यार। गिन देई? गिनबे का यार, जल्दी देना, देख ले, केउ लफड़ा होइ जाए। ए, 20 टका में। कौन 20 टका? तू एनसी लेना? कौन 20 टका भाई? अरे बात भाई रही यार। अरे एनसी लेबा, हमसे कौन 20 टका यार, बात करो। हमार काट के ना दे पाया तू। भाई, भैंस 2 घंटा में हट जाए, क्या बता देते, बहुत लफड़ा है हमारे यहाँ। चला ठीक है, जात ही, तब 20 टका लेत आउब, संजोग जब एक लदावे आउब तो। हाँ, जा।